जौन है कि नहीं? नहीं, नहीं, तुम लोग ऐसा नहीं मानोगे। दे देना। हम ये कह रहे हैं, तू भी कुछ देगा। चल इधर। भागता है बहुत। देहे तो वही। का रे? वो देहे तो वही बा। चली देखी कहीं, अब तो आई होइंगे। गजब मजा आवत है। कजरा मोहब्बत वाला, अखियों में ऐसे डाला, कजरे ने ले ली मेरी जान। हाय रे मैं तेरे कुर्बान, पड़ोसी के लल्ला हो गया। दवइया लाए ला काहे बिना एकदम जिद कैले है यहाँ? चिरायतवा पियत ही। चिरायता पेस आजकल के बुखार ठीक होत है, जरिया गया है। कह रहे देहे रहन 50 लेहेन, दुई खुराक देहेन, आराम भवा हतन क्यों? अरे, वह हाल यहाँ फूक लगा के मुसरी जी आवत है। ओहो। कहो। का सो? का हाल है? जय राम काका। जय राम, जय राम। आओ बैठा। का हाल है मेजर लाठी? बढ़िया हो नाती, का हाल है? बढ़िया है। चला ठीक है, चाही। कैसे है मुँह आज बहुत दिन बाद? वैसे नहीं आई, ये का दिक्कत हो? हाँ। कुछ चूं चां ना होता है। अरे का गुहार लगाई यार छत पर चढ़ के? रोज चूंए चां होत रहा यार। नहीं, मैं कहे के मतलब ये है हाँ। कि तनी हम छुट्टी में आए भाई, अब तो खिया पिया दे। देखा? वो दिन कहाँ गए रहे? वो दिन भैया सबको लड्डू खाया ना, अब और का खवैया हा? देखा, वो दिन जो रिश्तेदार आ रहे हैं भाई, दारू गांजा पी ले रहे, हमको खराब लाग बहुत, ये भी हम खाए पिए नहीं चला गए। बहुत पेर है, पता लाग है। रच के पेर। रच के पेर है। तो का बता? अरे, ए जितनी मजा लेहन हिया, हाँ। हम खूब जानी था। नहीं, हम कुछ ना कहत रहे। हाँ। नहीं, जे कहा तो हमरे बीच में तुमका सामने लग कर। वीडियो बना है साहब, तुहिन दिखात हा हम। नहीं, नहीं। कहत ही? हाँ। कहे रहे दिन खर्चा पानी करे, अब तो कह दा भाई, अकेले आए हम। का पीबे? दारू पीबे? माठा पियत हो त लाई रखा है 2 दिन से नमक डाल के। नहीं, तो तनी नीक चीज बनाओ, खाई पी। अच्छा, उ जहरा। अरे यार, मजे के परसन तापी है। ये तो वहाँ पे का तई? हाँ। नतीवर ठीक है। हाँ, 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 सब बड़े, बड़े आ तो आज सब एक आशीर्वाद है। हाँ। का हो, हाँ। काका? हाँ। का कहत रहे, वही कहत रहे, इनके परिवार बाढ़त है। नहीं, नहीं। हाँ, ई बात हम खुदो सुने हैं। हैं? अब का चाहत है तू? नहीं, ए भैया, मजाक नहीं करती, हम तोरे घर के बतिये ना करते रहे। हाँ, तो? अरे, एक जने। देखिया? कैसे बदलत है? बहुत छछंद है तोहरे बुढ़ाई दा। अब फिर जैसा ओकरे बुढ़ात है, औसत कला निकरत है तोहरे। का तई? हाँ। नतीवा ठीक है, कहो ना। का भा ना ठीक रहा है? का चाहत है? नहीं, मतलब का सुनवैया है कि कह दी ना ठीक है, तो खुशी रहबे? एक कह देते ठीक है। हाँ? नहीं। का कहा? नहीं, हमारा का मतलब ये है हाँ। कि, मतलब, बढ़िया से खेलत ओलत है ना। का चाहत है तू? अरे, ये रचे खेलावत चाहत रहे। अब आहे ओका लग जाएंगे, हे, तोर मामी फोनवा कह रहा है ना? हाँ, कब्बा कर अगर हम कहीं आवत है? हाँ, आवत होनी है। लेकिन एक चीज बता दी बेटवा, अगर हमरे नात बा होत ना तो गर्दा मचा दी तब। अरे बस करा, जानी था, निकासन तक ना कहन है। का 15 नाती होए, भत बाटेन तीन चार ठौर। हमार मूरे में भरा ने बिना हम जम के ना कुछ कह पाए। मूरे में भरा है, 27 दिन के बाद कहे होते बड़का ऊ बना रहा तो। खाली दूसरन के, ओथा भोजे भाते जौन त तोहका दुनिया की चाहिन करे के रहत है, ओ दिन ही देखे है तू जितना नाटक करत रहे ना, खूब नाटक किया। देखा भाई, हमरे जब नाती की निकासन भराई करे, पानी बरसत रहे, अभी ना कुछ ज्यादा कह नहीं पाए। हाँ, नहीं कर पाए, बाद में कह दे, तो करे वाले को ना चाहे जब कह दे, समझा? कहत ही। हाँ। एक दिन जौन आटे, ए ऊ, अरे नाचे गावे वाले, हम सोचे यार ये नहीं यारन का। नहीं, हियत ना यार, का चाहत है, यूं आ गया का? अब उठा तू, ए बाबा, उठा, उठा, हाथ पकड़ के उठा। कहत ही? पिचाले करत है तू जहाँ जात है। लेकिन एक चीज है, हाँ। तोरे सब कहीं अउबो न करी है। हमसे बात कह रहे हैं, उनके पास छुट्टी ना है ना। का जरूरतिया है, आवे क्या? हमरे कहीं आ रहे हैं ना, नाती जब आ रहा है, 5000 रुपये दे रहे। तू भला दइ देब्या। एक नंबर झूठा आदमी है। का ताई? कहो खियउबे ना फिर एका मतलब? जा यार काका, तू दिमाग जिन खराब कर, तू जरते रहत है हमेशा। बहुत पिचाली बाय का जान। यार, हम पूछा है। अच्छा। बहुत कला है इनके। कि छक्का आ रहन कि ना? हाँ। इनका सबका हम का बताई? हाँ, दिमाग हमरे आइ गया। बुआ के लगे फोन लगा दी, बताई। हाँ, लागत बा। हेलो। हेलो, बुआ। अरे बुआ, अभी ना आया, बुआ कतो गया, हम छबीली बोलत हई। हाँ, कहत हई? हाँ। भैया राम के नाती बा। भैया राम, तोरे गौना में? हाँ, हाँ, जहाँ आए रहू बुआ। हाँ, हाँ, पहचान गए, बुढ़ऊ बोलता है ना? हाँ, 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 कहत हई? ये चरचरात गया है का था? हाँ, कहत हई, बहुत पैसा लुटाए, निकासन बराई धूमधाम से करे, हम तो कहती आवा कुछ इनका लिया। अरे, तो पहले बताओगे ना, ये ना, तो पहले बताओगे का? का करी, बुआ नंबरवा जौन दे रही, उ कान कैसे होइ गया रहन, एक जने से मांग के तो नंबरवा ले। अच्छा, अच्छा, ठीक है, देखा, हमसे पहुंचत है ये। हाँ, हाँ, ठीक। ये तुमसे बता दे। कहती, ए बुआ, बुआ। हाँ, हाँ। भोलू जी, हमहू के 250। अरे, पिछली बार देत रहे तो का? हाँ, हाँ, तो ऐसे नहीं, अभी ना हम देखा, पूरा गांव खबर बताए जा। आपकी लेट कर दे, आपकी कटौती हो जाए कुछ। अरे, महीना निचकाता है बुआ, जान लू। चलो, ठीक है, ठीक है, आओ तो दे। ठीक है बुआ। ठीक, ठीक। अब मजा आए, अब मजा आए तो भाई, अब का? अरे। दवाइया लाए ले। अरे यार, दवाइया लाए, अब ही कुछ हमका कुछ लागत है आराम। खा लेबे तनिक आराम रहे, फिर कहबे तब आराम है, दूसरे के परेशान करवावा थे अपने उठाम। हू हू करे लगबे, फिर ये होत का भा, का भा। अरे नाही, अब आराम हो जाए। खाए डॉक्टर के लाई लाई दवाई, 1 रुपये खाए जियाए यहाँ भी मंदिर अंदर। जियाए चली? नाही, अब ही जानता, इतना पैसा वैसे खर्चा भवा, मजे कबे जब से निकासन पिकासन भवा। अभी हेडेक हो गया है का? हेडेक ना हो गया है यार, तू का पियत हम ही दवाई, हमका आराम बा, तू काहे बेर परेशान हा? तब का हू हू करा था, तनिक कोहिरा करे लागा। अरे ठंडी पड़े तो हू हू न करे, बतावत हा। चला ठीक है, फिर। हाँ, जा। दवाइया लइ ले, एक पैसा कमाए के नहीं केहू जने का, दवाइया लइ ले, दवाइया लइ ले। अबे सब पैसा मजे खर्चा होइ गया। हाँ, यहाँ बतावे। ए, अरे, ओ, भैया राम का घर कौन सा है? यही है, गोवा लौटे। लड़का हुआ है ना? हाँ, बेटवा भया है। अरे, बहुत क्या? लेट। अरे, बहुत दिन के बाद आया, चल ना तू भी। चला, हम आवत है। खाना रे चिकना। अरे या, यह बुढ़वा सब करिस। चल ना छोटी। अरे छबिलिया। हाँ। आइए गुरु। अरे रे। वाह, वाह रे, आवत यहाँ। ई कहाँ से? उहे करेन, बुढ़ऊ जौन आ रहेन। बहुत रद्दी बा ई सारे का, जान ले तू, एका कम पिचाली जिन सब। यहाँ अब ढोल वोल बजइहे, मजा आए भाई। मजा आए दिही, हम चला जाई का हियाँ से? कहाँ? अरे अबहीं मंगिहे, हमका देखिए ज्यादा मंगिहे, तू सब गदेला है, तू सब एक तनी तुनी दे देबे तब। कहाँ रहबे फिर? आवा अहीं गाँव, मनसेधू हो एक जीव चुरावत हा तू। अरे यार, उ बात ना है ना भाई, जानता है बहुत उल्टा सीधा इन्हन बोलत ही, हम उहीं अंदरवा रहबे। हाँ। उहीं से हम देखत रहबे। और उ जो नाटे। चली देखी काहीं, अब तो आई गयो होइए। गजब मजा आवत है। बाप खुद खड़ा है। तब का करबे? हाँ? हम उहीं से करत रहब, जैसे होए, वैसे का कहत ही। हाँ। यह देखा इनका, आवत बताई तो हम हूलब ना। कहते बाबू तेने दो तीन लाठी मारी धोई। या। का सो? का सुनात है कुछ केहू आई का? है? ठीक है, पहले। बुआ ही, बुआ। राम राम बुआ। है। मुँह बे ना लखन, हम की तो चला जाई हियाँ से। अरे का? अब जाता नहीं, थमते नहीं। थमते नहीं, तुहिन फोन कइके बुलाया ना? हमका का जरूरत? तू जितना पिचाली यहाँ ना जान ले, हम का कर, अब हम तोरी पतोहिए से लहाउब तब तोहार हुरमत उतारे, एका जान ले। नहीं, मैं घर तू ज्यादा इधर उधर करत है। यही सब के। तुहिन फोन करे है ना? नहीं भाई, ये मजाक नहीं करते, हम कुछ ना करें। लेकिन एक चीज है, बहुत बढ़िया है। हाँ। या इनहू सब आइगन, चली अम्मी बता दी। हे अम्मी, का बा? वो छक्का आइगन। आइगन तो जा जल्दी तैयार हो जा। अच्छा, हम जाते हैं। सहरावे ना अगर कोनो काम है। ओए मलकिन, अरे चलो आओ। अम्मा, हे अम्मा, का नहीं कहाँ चली जात? का बात चल रहा था? चला, वो सब आए हैं। चलो ठीक है, मनोज के बुलाया बा। हाँ, हम जाते ही बुलाए। हाँ, जा बुला के लेके आओ, हम आवत ही। हाय, क्या बात है, इतना दिन में पता नहीं चला, हैं? आज हम लोग आए हैं। बताया ही नहीं हुआ। बताया नहीं, सोचा बच जाऊंगा। ओ देखो, चिकने आ रहे हैं। ओए। नमस्ते बुआ। नमस्ते, कैसा है? किसको लड़का हुआ है? भौजी के। नहीं, नहीं, बाप कौन है? हाय, हाय रे। कैसा है? कुछ सुनावा। हाँ, बुला ना मम्मी को, एक चटाई तो ला। अम्मा हो। ये आवा, चटाई उटाई लावा। ए अम्मा हो। यहाँ आई गया बुआ है रे। हाय, हाय। लाओ कुछ भाई, व्यवस्था करो यहाँ बैठने का। लावा, रोज रोज ना होए। ए मलकिन, इधर आओ। अरे, लाओ, या चटाई लाओ, बिछाओ, कुछ गाना बजाना होगा ना। हाँ, हाँ। हाँ भाई, सब तोहरे कौतुक का ना? कौन बुलाया है? नाचत नहीं, ये जो लमकई भाई का देखो। छोटकई कितना बढ़िया नाचत है। भाई, ये का बताई? का बताई? ए बुआ, आटा या नहीं है, लड़किया के आ जा। हाँ, आजा तो ये है का, आजा ना वही, तू का बता, बता। तू जितना खुरपंची है ना, उतना क्यों ना है, समझा? या। अरे बुआ, हम सिखा पाऊ, इनकी लिया। अरे, बस करा भाई, ये सब हमका ना नहीं। आ गई। बेटवा देख, बहुत मजा। मजा ना, तू ही सारा ई खेला रचा है, समझ गया कि ना? हम तो कहे भाई, गाँव देश के 150 कम करा दे भाई। ले, अब वही एक काम के, हाँ। 1100 रुपये दे दे, हाँ। ये लड़के पापा है। तू के है? अरे यार, 11-12, या नहीं, या यही जौन बुढ़ऊ बैठा है, यही सारा खुरपंची के है यहाँ। नहीं। हाँ, तो और क्या कही, हम तीन है। गजब नाचत या बुआ, बाबू, अब कितनी किलो नाचत। हाँ, बुआ, देख। 10-20 आ जाएगी का? देता है, हे, एक काम करते हैं, हम की तो, हाँ, हम बगल हो जाई ना। हाँ, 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 हाँ। हम कहा था कि तू रोज डोल गया। हाँ। समझा ना भाई, 5000 से कम ना होंगे। बहुत सही। हाँ, सही नाचत है ना? हम तो कहते ही बहुत बढ़िया ना। तुम ज्यादा का? नहीं। कहाँ गए ना तोर बाबू? वाह, नंबर 1। आओ, आओ। ए, अब जाई तनी खाई पे आई तो आई। कहाँ तू जाता? कुछ नहीं भाई। बैठा बुलाए है तू, देखा तू। कहा थे? हाँ। कहा थे 3-4 दिन है, ये पैसा बता रही है। अब देखा यार, भाई, अबे तो नचती नहीं। ए बुआ, बाबा यहाँ हमरे, बाबा हैं। बाबा हैं हमरे। ना, ए, जानती है बुआ, हम ना भाई को। कहाँ जाता है? नहीं। बाबा। बाबा, बैठा, बैठा। बैठा। कहते तू तब हम नाचा गावा, हम चलता ही। तोको बता दिया, वो न करी है ये। अब हियाँ से हम डोलिन जाई, तबे ठीक है भाई, हम तो भेज दें। ए, कहाँ गई? अरे ला भाई। ला दे अर्जुन, चला। रखो, नहीं चाहिए। हाय हाय, इतना खर्चा किया, अभी हमको देने में ज्यादा हो रहा है। देता क्या? हाँ? लल्ला को लाओ, लल्ला को लाओ। चली जाएंगी हम लोग, चली जाएंगी, रहने दो। अरे बेटवा भाई, रोज रोज ना होवे मालकिन का। रखो इसको। मेरे नजर उतार दे। सारे मोहल्ले में हल्ला हो गया, सारे मोहल्ले में हल्ला हो गया, घर में पड़ोसी के लल्ला हो गया। हाय, हाय। घर में पड़ोसी के लल्ला हो गया। हाय, सारे मोहल्ले में हल्ला हो गया। घर में पड़ोसी के लल्ला हो गया। घर में पड़ोसी के लल्ला हो गया। हाय, हाय। घर में पड़ोसी के लल्ला हो गया। लला की अम्मा जी, जरा बतलाओ तो ना, ये कैसे आया? बतला दो तो ना। नहीं बतलाएगी वो, वो तो शर्माएगी वो। नहीं बतलाएगी वो, वो तो शर्माएगी वो। अरे देखो ना, देखो कैसा गुल्ला हो गया। घर में पड़ोसी के लल्ला हो गया। ओ मास्टर, रुक जाओ। अरे लड़कवा दई दे, ले आवत ही। 11,000 से कम नहीं लेंगी। लड़की भैया ने कहाँ दी जाए? काहे भाग गए? कहाँ गए? अभी यहीं बैठे थे ना, यहीं धरा था, हम तो चला गए कुल्ला करें। बहाना न बताओ, नहीं देंगे, नहीं लेके जाएंगे। यहीं बैठेंगे घर में। ना होते मालकिन, रहा जा, तोरे दुआ हमरे सब कुछ में चली जाएगी। ना दे, दे दे। गुरु माई दे दे, चल। कहाँ गई इसकी मम्मी? बुलाओ उनको, बुलाओ। ए भौजी। देखो, ऐसे देंगे नहीं, हम सीधा कह रहे हैं। हम लोग चली जाएंगे। अरे, गरीब आदमी है हम। हमको पता है। लड़का हुआ है, का गरीब हो? लड़का हुआ है, गरीब हो भाई। ला बहुरिया, ला दे। आय हाय, आय हाय। देखो, दे दो, ज्यादा समय नहीं है, हम पहले बता रहे हैं। अरे नहीं, सब हम मांगा ना। ये कौन है? मामी। आय हाय, मामी, इधर आओ ना। अरे जौन है खुशी से लइ लिया जा, जौन 16-32 आना दे। अरे खुशी से। मामी, ऐसे नहीं मानेगी। देना है तो ठीक से दो, नहीं चली जाएगी हम लोग। ठीक है, से तो देती हैं जौन है। नहीं, काहे? नहीं। लल्ला हुआ है तब अच्छा लगा। अरे, इकट्ठा बियाहे मुँह लिही हुआ। हाँ, बियाह में आएगी तब भी वैसे बोलेगी। ए, पकड़ रे। हाँ। ए, छोटकी, पकड़, एक जरा उठा ले। देना है कि नहीं? हाँ? जौन है, लइ ले, हम तो कहते हैं, का बताई? जौन है कि नहीं? खुशी खुशी जौन। नहीं, नहीं, तुम लोग ऐसा नहीं मानेगा। दे देना। अभी हम, ए, दे देना बाबू। देना है कि नहीं देना है? नहीं, नहीं, तुम लोगों का बहुत नाटक हो गया है। ए बाबू, बाबू। ललनवा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल भइले। 500 और दो, 500। 500 दो। अब कहाँ से यही खर्चा करे हम? अरे, इतने में आशीष दे दिया लड़कियों का, बुआ जानती है। आशीष तो देंगे हम, लेकिन एक साड़ी लाओ। साड़ी अब ले, कहाँ से आई साड़ी बुआ? मामी को नचा दो थोड़ा। अरे थोड़ा सा और गा दो ना। ए मामी, रोज रोज नहीं होगा, आज नाच दीजिए। लड़कवा कैसे देंगे? दे मामी। लड़कवा क्या? आशीष क्या? देगी। लड़कवा का दे दिया। दे रहे हैं, अभी हमको आशीर्वाद दे रहे हैं। आशीर्वाद दे रहे हैं ना। यो गुरु मारियो। अरे बधाई क्या है अम्मा? है, साड़ी लाओ मलकिन, साड़ी लाओ, साड़ी लाओ, साड़ी लाओ। क्या रे चिकने, लड़का पैदा हुआ तो बहुत अच्छा लगा, देने में फट रही है क्या? अरे हैं? जौन है देव तो है ये, हैं? साड़ी लाओ। हाँ, लाओ थी, हम लाओ थी, हैं। बताया नहीं हमको तो तुम्हारे गांव का वो बुड्ढा नहीं है, वो बुड्ढा फोन किया। क्यों रे चमलिया? हाँ बुआ, बोला लड़का हुआ है। हाँ, हमने कहा बताए नहीं। नहीं, वो गांव में एकदम फिट आदमी है, हमको बता देता है किसके यहाँ हुआ है, किसके यहाँ नहीं हुआ है। नहीं रे, हर गांव में हमारे कैंडिडेट फिट हैं, वो फोन करके बता देते हैं। एक आध गाना बुआ और सुनावत ही तो बढ़िया कौनो। ले, वो ले, कजरा मोहब्बत वाला। हाँ, एक ताई ले तो। लगा दे, लगा दे, अब इनकी दिल इच्छा है तो। पता कर आ जाती है। अच्छा, तू। ये छोटका बुआ। अच्छा, ये। कजरा मोहब्बत वाला, अखियों में ऐसे डाला, कजरे में ले ली मेरी जान। हाय रे मैं तेरे कुर्बान। हाय रे मैं तेरे कुर्बान। अरे नाच ए मामी, नाच। अरे हम तो नचती है। आई हो कहाँ से गोरी, आँखों में प्यार लेके। आवा। आवा अम्मा। दिल्ली शहर के सारा मीना बाजार लेके। हे, झुमका बरेली वाला, कानों में ऐसे डाला, झुमके ले ली मेरी जान, अरे मैं तेरे कुर्बान। तेरे पापा कहाँ गए? अरे, वो बहन पेट झरत है। अब सबका पेट झरेगा, अब पेट छूट जाएगा। हैं? नाक भी बहेगी। हाँ। हैं? बुलाता है तो उठाई। ए, रहने दो, रहने दो। हेलो, आए, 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 आए। हम ये कह रहे हैं, तू भी कुछ देगा? चल इधर। भागता है बहुत। देहे तो वही। का रे? वो देहे तो वही बा। अरे, कौन ये जौन परवल ले ही? क्यों ना है यार? ले। लाओ, मालकिन को दो। ऐसा देती है, नेक जा, तू तोरे हाथे में सुबह है। लाओ। अब क्या खुशी खुशी। ले, ले, ले रे छुटकी, ला लल्ला को। एक बधाई दे दे। हाँ, हाँ, दे दे, दे दे। चलो भाई, आज जन्म लिए रघुरैया, आहा! अवध में बाजे बधैया। जन्म लिए रघुरैया, अवध में बाजे बधैया। बाजे बधैया रे, बाजे बधैया। बाजे बधैया रे, बाजे बधैया। जन्म लियो रघुरैया, अवध में बाजे बधैया। जन्म लियो रघुरैया, अवध में बाजे बधैया। कौना घड़ी में राम रघुरैया। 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 कौना में किशन कन्हैया, अवध में बाजे बधैया। कौना घड़ी में अवध में बाजे बधैया। जन्म लिए रघुरैया, अवध में बाजे बधैया। जब देवरिया लड़ा, ले रे, उतार दे नजर, पकड़ तो मैं भी उतार दूं। ला दे दे, लो। जुग जुग जिए ललना, बड़ा होए, इसको भी बच्चा होए, हम लोग आए। ये छोटी वाली बहुरिया है। आय हाय, तुम्हारे भी लल्ला होगा बेटा, हम लोग आएंगे। ए चिकने, इधर आ। कहाँ मजाक करती तू है? तू बहुत जो है भागता है रे। का करी? ये बच्चा हुआ तो नहीं समझ में आया, हैं? देखो इसको जरा। सब नहीं भगा। ये बाप है लड़के का। चलेगा? तोरे ससुरा से कहाँ जा? काम करे वाला आदमी है। ये चल ना। अच्छा, चले? हाँ, हाँ। चलते हैं। अच्छा, ठीक है। एक, एक, एक। ले ले। लगाएगी एक? हाँ, हाँ, एक ही, हाँ। ए मास्टर, एक लगा दो और, वो कह रही है थोड़ा बस, एक, एक लगा दो। चलो, चलेंगे, चलेंगे मास्टर, चलेंगे। नहीं, नहीं आया। हाँ, हाँ, हाँ। चलो, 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 चलो मास्टर, एक लगाओ, एक लगाओ मास्टर। चलो, चलो, चलो भाई, चलो। हे रे, छोटकी, एक अभी जो है थोड़ा अच्छा से कर दे। अच्छा, एक मुखड़ा बोल के के हाँ, चलती। हाँ, हाँ, चलो। हम तेरे शहर में आए हैं, मुसाफिर बन के। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। ए, चलो रे। मास्टर बंद करो, चलो अब चलते हैं। चलो, चलो, चलो। लग रुक। चल, ए ड्राइवर, निकाल गाड़ी, आवत है। चल। चलो, चलते हैं। ठीक है। अरे, ये सुपवा दे दे। उधर बैग में खाली करके दे रही ना। बाद में ले लेना रे। अरे, खरीद लेना और खरीद लेना। इतने से क्या होगा? चलो, चलो, चलो। चलता है मालकिन। कहो, दोबारा कितना ओकरा? दोबारा का 11,005 रुपये कम रहे। उहे बुढ़वा सब करिस है। हाँ, बताएन तो कहन कि वही फोन करता है। लेकिन बेमतलब का। अब बता देते, मगर दुआरे आइए तो उनका हम गोड़ तोड़ दे, पक्का है। हाँ। अरे, सब उन्हीं जाति सब है, वो चाहे बतावा चाहे ना, सब वैसे आ जाते हैं। वैसे करे रहे धूमधाम से ना, निकर्सन के ऊपर लेते हैं। हमरे ई ना समझ में आवता है, फोनवा काहे करेन है? अरे, हैं? कौन? बताएं कौनो चीज तो बदला लेता है। बताएं सब, हाँ, कहीं कि बुढ़वा है, वो बतावत तुरंत के कुछ हो। खबर तुरंत बता देंगे, और उनके वक्त ना बताओ तो अपने का। पूरे गांव की जिम्मेदारी है, जेकरे लड़कियां होए ना, फोन के बतावत है, नहीं बतावत है। हाँ, बहुत चला जाएगा। ई बुढ़ौना ना बहुत चाली है, का दुआरे हिरका जिन देवा करा। अरे वैसे है, बैठाए रहा था, बुलाए, बुलाए। आए? बुलावे का करे हम सभी? अपना आए, आज कई दिन बाद आए, उहे गवा हियाँ से फोन करी से। खेदा करा। तब भागू गए, छोड़ के भाग गए सो तो एक परे पैसा। बाबू गए, उहे, उन्हों गए, उहे बताए ना कि बाबा हैं, तो भगा। जा, जा, जे होबे करे, चाहे जब। वो तो सब आ ही जाते ना, आज नहीं तो। इतना 11-11 हजार रुपया इकट्ठे लेके चले। अरे तो का करी, दे के परबे करे। अरे तो का चरौरी बिनती करे, तो 2-4 हजार में मानी हम तो जाते। 5000 दे रहे जो नहीं है हम। तो गोड़े जब मानते ना, का की देखत या मार उठावे जात रहन, कपड़े बतावा, का करी? सहुरवे ना, ना, गोड़े मुड़े गिरे हो तो मान जाते। चल, जाए अरे दे, ठीक है, रोज रोज ना आई है। हाँ, ठीक। हाँ। कस हो? बाबू अबे ताए ना आए यार। बताए दे। जाई बता दी क्या कहते हैं। परा रहा है, जा बताए दे। भैया कान कहाँ चला गए, बुलावे गए इनका तो और। कस हो? अरे, कहाँ गए तेरे बाबू, भाग गए का हो? तू तो भाग गया, तू कौन बैठा रहा? नहीं, वो काहे लगे कि बाबा हैं, तब चला गए। हाँ। कुछ लेन वेन कि ना हो? अरे लइहे ना, सारी कला तोहरे रही ही। बताएन है, सब जनी बताए ही कि उहे जौन बुढ़वा है, उहे बतावत गाँव में कुछ हो। नहीं, नाती जान ले, लच की लेट हो गई ना, 1 रुपया ना जाती। या, कहो ए। कहो। हाँ? कहाँ लिया गया हमरे बाबू का? पता नहीं, हम तो खुदे हम कहे थे, खुदे हेरते थे भैया। बाबू हुआ ना है ना। और गाँव में हेर के आवत ही। हमका लगा चला गए बजारे का। उहे हमका लगा सुने हुई है कहाँ गए। हाँ। बाबा, बाबू लड़किया के उहे आ भाग हो? गए। बाबा? स्टेशन उस्टेशन तो पता पहले ही बतावा। हाँ। बाबा ना रस्सी लाके इनका बांधा है। नहीं, ए भैया। व्यवस्था कर, फोन के कर रहे हम, पहले ही बतावा। हम ना कर रहे भैया। के बुलाए रहन है? हम ना। हैं? कुछ। झूठ जिन बोल्या, बुढ़ा गया है। सुना, इतना कह देना बुलाए रहे। देखा, इतना बात यह है, अब देखा, हाँ, बात कह देते। भाई, वो सब फोन करे रही। तू करे रहे, तू करे रहे, कहानी को करे रही, पहले ही बतावा। मान ले, वो नहीं करे रही। मान ले का, हियाँ गणित लागत है, मान ली, बतावत है। वो रच के हम कहे, कहीं के कोई लड़के उड़के बाय कि नहीं? और तू बता दे, हाँ? हम कहे, गाँव नंबर, नाम नहीं बताए। सब बताए रहे और सब कहन पूरा बताएन है कि आउबे ना का। छुपनी ना रही ही, पतरकई। वह बताई से। वह सब बताई से कि जौन अटे कि ने बुढ़वा हैं, फोन कर रहे हैं। और तो हाँ, उनका साठ गांठ है का हो? अरे कमीशन यार, लेते का? हाँ। हैं? नहीं, जौन कितना पावत है, हम कहत ही, हैं? अरे तू? तू? रुका, अम्मा के बुलाई तो। नहीं, ए अम्मा! सुना, ए भैया। जान दे इनका। अम्मा हो! दे। आवत जा, जा। रात बतावत है। जिन बोला। या, ए नहीं, ए नहीं बुलाए रहे, या। का फूफा, ई का बात? तू तो मारे हमार घर लुटवाई दे, हाँ। 11,000 रुपया देवाए हा तू। नाहीं बिटिया, वो सब का लागन कसम किरिया खावा लागी, कहीं भाग लेन के, हाँ। तो फोनवा तुहिन कहीं बताया, हाँ? कब वो बताया, हाँ? हाँ, बताए। ये करबे? नाहीं, अब गलती अरे, गाँव में ई सब ना करे के चाही। तोहका खुद चाही बिटिया घर बसावे, क्या बात है? हाँ। 11,000 लग गए, गए। कितना मशक्कत देखा तक कमाई धमाई है, तो कहा, करनी पड़ती है। बाबू हमरे जान गए ना। हाँ। बहुत मारी है तो। इतना ज्यादा मालिक ना रहे ना, चला कर लेकिन बिटिया जान ले, आवे, हमका 2 मिनट लेट होइ जाए ना, 1 रुपया ना उनका हम लग जाए। अरे, तुहिन बोलाए। कहाँ चला गया है? तब तो भाग्या है, दुम दबा के। नहीं, तब का लगन बाबा हैं, तब उनका जाए चल गई घरे। हाँ। खाना खाइए। अच्छा, नहीं देख पर जाए। आए। चला, जाए, जा, छोड़ा। लेकिन ई सहूर सुधार ले, बुढ़ाई गया, अच्छा हाँ, ना हाँ, लागे। बेटवा, का तई? चाल इधर उधर करत आ जाओ ना। अपने साँड़ ओड़ हिला है का घर में यार? अरे! देखा नहीं तोरे बाबू कोटवा हाँ, पे चढ़ गए। देखा का आवाज? बाबू यार, हमरे हमका लागत चला गए बजारे, गाँव नंबर रहे रहे। जा तई, दिखा तई भेज दे, हाँ। काती स्टेशन पे देख लिया, नहीं मूड खराब रहा। अरे, तू जा, ढेर कहानी, बहुत, बहुत यार, रद्दी यहाँ है। ये यार, हम देखी कितना लाई है। बहुत बड़ा पिचाली है। अरे, मारा। चला, ठीक है।